गप्पू सिंह का कनेक्शन काटो जल्दी। रोम रोम भाइयों। हाँ, कट गया साहब। अरे जेई साहब, बिजलिया ना काटो, बहुत गरीब मनई बाटेन जेई साहब, ना काटो बिजलिया। चोरी की लाइट जलावत हो ये, ओकरे बाद कहा तो लाइट ना काटो कनेक्शन। अरे जेई साहब, राहत दियो जाए, गरीब मनई बाटेन तो गरीब दुखिया कुछ करा जाए। गरीब दुखिया गोड़ धरे काम ना चली, जब चोरी की लाइट जलावत हो, चोरी की लाइट जलाओ क्यों कह रहा तू है? अरे जेई साहब, माफ कर दिया जाए, रहाई दिया जाए जेई साहब। माफ वाफ ना होई कुछ, ई लाइट गलत जलावत रहो, ई कटी जरूर। हम जाए तो प्रधान का बुला ला, प्रधान बताइए कोई। जाओ प्रधान के बुला लेके आओ, प्रधान के बुला थे। बोला धक्का मुक्की नहीं करने का। अरे प्रधान जी, तुहीं बचाइ लो, बहुत बड़ा विपद परि गा बाटे हमरे ऊपर प्रधान जी। का भाई? अरे लाइनमैन वाले आए बाटे, हमारा बिजलिया काट दीन प्रधान जी। बिजलिया तार काट दे? हाँ। हमरे रात के कर इतना हिम्मत है कि तार बिजली काट दे। चलो देख लो प्रधान जी, तनका चलो देख ली। चलो ही। कवन जेई हुए आए बा काटे बा? आए प्रधान, चलो। आओ तो प्रधान को देख लिया जाए हो। प्रधान जी नहीं हुआ जेई। हो जेई? का? तार इतनी औकात होइगा कि हमरे रात तो हमरे गांव में बिजलिया काट दियो है। फर्जी चलाइए तो कटबे करी, इनका जेल ना करवानी है, जाने रहो। तो ओका लेके जो में काटे, ओका जोड़ दियो वैसे। लाइट ना जुड़ी, फर्जी चलाओ बने, चोरी का कटी जाए। नौकरिया तोहे करे के कि नाहीं करे के, का बताओ? नौकरिया रही या ना रही, लेकिन ई लाइटिया कटी है इनका। ओका लेके तोहे जोड़े करे, तू जोड़ के तू ही जा, बब्बा यही लागे ओका। वो जुड़ी ना, वो लाइट ना जुड़ी, चाहे जौन हो जाए। तो नौकरी नाहीं करे के? हम नौकरी नाहीं करे के। रुका रहा हूँ, लागे। कर लो फोन, जहाँ करे हो कर लो, लगा लो फोन। हेलो, एसपी साहब, ये जेई आए बाटे कानो, लाइट काट देने, तनी बतवा लियो तो। एन्ने यही लागे जुड़ता बर्खास्त कर दियो नौकरी से। लियो बतवा लियो, बतवाओ। हेलो, नमस्कार एसपी साहब। ठीक, ठीक, ठीक है। बतवा रहे हो? माफ करो प्रधान जी, नौकरी हमार न जाए प्रधान जी, बतवा लिया जाए प्रधान जी। अरे प्रधान जी, माफ करो। रहे तो तू माने ना है। जोर दी वाले के, जोर जल्दी लाइट। लाइट जोड़ो। कहीं कहीं ये प्रधान एक दबदबा है गौवा में। गलती हो गई प्रधान जी, गलती हो गई। जोड़िए साहब।